हमार बहिनी लोगन देखत बाटी, दाऊ बाबा एतना कपारे पे चढ़ियइने, आया बहिन कउनो भतरा काटी हमरे भैंसियन के लेहना पताई डारे भर के नाई भइनी। कवन फायदा बा तीनों भतार काटिन के घर में रहले के? कवन अधिकार बा जब भैंस गोरू के नाई देखिहैं? एक बछरू है मुलुल मुलुल ताकत बा, आ भैंसिया बेचारी मुलुल मुलुल ताकत बाय। दुआरे भर, एकदम दुआरे भर छीछीलेदर भयल बाय गोबर पानी। एन्हन के हाथे में लकवा मार दिहे बा, भगवती माई उठा लइ गइल बाटी, एन्हन के जांगर करे के एन्हन के हिम्मत नाई लेती बाय। कुल जांगर हमार ओराई गयल, नहीं ते बहिन यहाँ लोगन का हम तकवा नाई ताकित, कान केतना काम खुदहिन कई के उधर कई देइत हम। ए मोटकनवा, दखिनाही, ए घुघुटाही, ललकी जुल्फियाही, लैला कउनो भाग गइला का रे, तन्हन के सुनाई नाई देत बाय। का है बूढ़ा, का है बूढ़ा, का घटैया अपन वदारती हऊ? कमवा धंधवा नाई तन्हन के सुझाई देत बाय, आ? केतना काम बिलात बाय? आवत हई बूढ़ा कमवा करे, जे तोहरे एकताए न कमवा कई के धई दे। कैसन रे भिखमंगवा के बिटिया, हेलवाई के बिटिया, बड़ा जबान लड़ावे लगल है आजकल। ए बूढ़ा, तोहार जिभिया हमरे है खातिन ज्यादा डोलैले, आ ललका बहिनी बड़की जिज्जी खातिन एक आवाज ही नाई तोहार निकरती, डर के मारे। सुती उठी हम जेतना काम करीला, ओतने हमारी एक्को नाव नाई। आ बड़की जिज्जी ललका बहिनी त नाई कुछ बोलतू। आ तीनों जन्हे बताइब, आ तीनों जन्हे भगाइब। आज ऐसन भगाइब, भगले राह नाई पइबू। पहिले ए बूढ़ा, जा बड़की जिज्जी आ ललका बहिनी के अगवा तनी अपन जबानिया निकाल के देखावा, फिर भगावे वाली बहुत दूर का बाती बाय। हाँ, ए बूढ़ा, काहे ना भैंसिया हम्मे दे दिया तू, हम भैंसिया का सेवा पानी कुली करब। का करब हम जरी मरी के, भैंसिया जब तीनों जन के हिस्सा में बाय, सेवा बरदास हम करब, आ बाँट के सब लेई, हम्मे दे दे अकेला तो देखा है भैंसिया के केतना सेवा पानी करब। भैंसिया, भैंसिया तो तोहर लोगन के भतार काटियो तीनों जन मन से केहू के नाई देब, हम अपने बिटिया बसंतिया के भैंसिया देब। तोहर लोगन खेत बारी घर दुआर कुल हिस्सा बखरा लेहलू, हम अपने बिटिया के भैंसिया दई के संतोख मारब। अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे बहिनी रे बहिनी, हे देखि लिया बुढ़ंचिया के, हे देखि लिया बहिनी लोगन, भैंसी का सेवा पानी बर्दाश्त करी हम, आ भैंसी देई बसंतिया के। ए बुढ़ंचिया, जब तोके भैंसिया अपने बिटिया बसंतिया के देवही के रहल है, त काहे न कहिए भैंसिया के लखेद देहली ओकरे के हन? कुहो भतार काटियो, अबहिन भैंसिया धनैली नाई रहली है, बच्चा देवही वाली नाई रहे, त का करी त अपने बिटियावा के हन भेज के, अब थलकली बा, अब बच्चा देई एक महीना में त भेजाई देब। लागत है हमार बहिनी लोगन अकेले दाल नाई गली हमार, बड़की जिज्जी ललका बहिनी के जब तक नाई बलाइब, तब तक मामिला नाई फरियाई। भैंसिया बसंतिया के हेने चली जाई, त एक्को पौआ छटाक नाई दूध घिउ खाए पिए के मिली। यह रही त बाँटी चोंट के लाई लेब तनकी तनकी। का रे अम्मा, का एकदम से सबेरे में फोन कई के बलौली है? अरे हमार बच्चा बसंती, आई गइलू तू? अरे हमार बच्चा नीक कइलू, आई गइलू। जा हमारी अम्मा तोर भला होए, त ठीक ठाक बाटी। मैं सोचे अम्मा एतना हड़बड़ी में त बलावत है, तोरे कुछ होई गइल बा का? जा हमार बच्चा बसंती, भला तोहरे लोगन के रहते हमें का होई? ए बच्चा, यह देखा भैंसिया, देखा केतना हीरोइनिया सकाए बा, यह तुहे देब, यह हाँकि लइ जा भैंसिया, यही के नाते सबेरे बलौनी तुहे। हाँ अम्मा, नीक कइली हमारी अम्मा, कहिए से हमारी अम्मा यही भैंसिया पे हमें आँखी गड़ाए रहनी। का रे अम्मा, तीनों भौजी नाई बोली है? अरे बसंती बच्चा, जानतू नाई एन्हन के तीनों भौजइयन के अपने यक्का खपड़ा के कुली नहुआ वाली बाटी नी, देख देख त हरदम तुहे जरती रहई नी। अरे मोर बहिनी रे बहिनी, बसंतियो आई गइली भैंसिया लियवे। बड़की जिज्जी आ ललका बहिनी के काने अबहिन खबरी नाई पहुँचली, नहीं त आई गइल होतिन हमार बड़की जिज्जी आ ललका बहिनी। ए बड़की जिज्जी, ललका बहिनी, अरे धौरी आवा, बहुत गजब होई गयल। अरे ललका बहिनी, बड़की जिज्जी, धौरी आवा जल्दी से, नहीं त 1 लाख का घाटा होई जाई। अरे हमार बड़की जिज्जी, कहाँ अटक गइलू? अरे अउतुन हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी। लगाई ले जोर, बलाई ले, ललकी के बलाई ले, दखिनाही के बलाई ले, बनवरिया के बलाई ले, अपने भतरो के बलाई ले, देखी के रोकला भैंसिया लइ जाए खातिन। हम रोकब बूढ़ा, हम रोकब, भैंसिया के हाथ नाई लगावै देब। इहा बसंतिया भतार काटी पावत हमार घर दुआर कुली उठा लइ जाए, यह का माटी टाली टाली लोड करवाई के उठा लइ जाए। का भइले दखिनहिया, कौन मरी मुराई गल का? एतना साँस नाई लेती है, चिल्लाती जाती है, चिल्लाती जाती है। एतने दिन के बाद हमरे झिनकुआ के पापा एतना मनसाई के 8000 के लिपस्टिक ला हमार बड़की जिज्जी, उ कुल छोड़ा, आ ये देखा बसंतिया एतना भोरे भोरे अपने ससुरे से का करे आई गईल। का भयल बसंतिया, फिर वो अपने सास ससुइया के मार के भाग के आवती बाटी का? ए मोटकी भैंसिया, हमार बिटियवा न तन्हन की नाही नाही बा कि अपने सास ससुर के ऊपर हाथ उठावे। त का लेवे आइल बा ये? का एकर हरदम रतन हेरायल रहाला? का एकर हरदम घटल रहाला? रोज रोज खटले रहेला नैहरे का दुआरे। देखली अम्मा, मैं जानत रहनो, जानत रहनो मोरी अम्मा एन्हे तीनहुन देख के मोके जरि जइहें, तबे मैं कहत रहनो अम्मा मैं नाई अइबो, लेकिन तही मोरी अम्मा जबरदस्ती कई के बलाई लेहली। ए बड़की जिज्जी, खाली हरदम एक खाची लिपस्टिकिए पोतबू? बसंतिया आइली बाय, अपन भैंसिया आने, भैंसिया लोड करवाए के लई जाई अपने ससुरे। एकर एतनी हिम्मत बढ़ी गईली बा कि हमरे दुआरे पर का सिंगार लई जाई, अब लई जाए देत बाटी एन्हे। यक्को तिरु नाई तोरे की हिम्मत लियती, कहियो यक्को लेहना पताई डारे बाटू भैंसिया के, कहियो बाले छांटे बाटू, आ? दुआरे का सिंगार बनाई लई जाए देबू, जब हमार बा त हम अपने बिटिया के देत बाटी। ए बूढ़ा, मान लेत हई, बड़की जिज्जी नाई करतीन, हम तो रोज रोज करत रहनी है, हम नाई लई जाए देब भैंसिया के। कैसे नाई लई जाए देबा तन्हे? हमारी अम्मा देती बा, हम लई जाब। रुक बच्चा, भैंसिया के बस डीसीएम बलाई के लोड करवावत बाटी, और वहीं पे 10 बोरा रसनो पताई लोड कई देबे। हाँ त बूढ़ा, वही साथे तुहू लोड होई जाया। अरे मोरे मैया रे मैया रे मोरे दादा रे दादा, का बताओ मोर बड़की जिज्जी, देखती हौ बुढ़िया का कुल उठाए उठाए वही मुँह चुपरी के दैनावती बाय। तोन्हन त दलिद्दर के घर के बाटा, भिखमंगवन के घर के बाटा, तोन्हन के माई दादन के त कुछ जुरबे ना करी कि अपने बिटिया के दै लाई देई, त हम देत बाटी त काहे तोन्हन के करेज फाटत बाय? ताना मरबू बुढ़ंचो, ते अब्बा यही लतियाई दे, ताना मरबू त। चलु बच्चा बसंती, चलु भैंसी खोलु लइके चलु। हाँ, लइ चलत बाटी, तोरे सिवाने ले डकाए आवत बाटी। चला, तू अगवा से पहिले चला, तब जा छोरा, जा, हिम्मत हो त जा तू काहे न? हमार बड़की जिज्जी माई धियन के मार के यही पेड़वा पे गोड़वा लटकावे मांगत बा घमवा। यन्हन का जान बुद्धिया ठेहुनवा में घुसरली बा ताकि दिमकवा में पहुँची जाए। का रे अम्मा, तोरे अंदरवा तनको पावर ही नाई रहि गइल बा का? पतोहियन से अपने तीनों त डराए लगल है का? एतने देर से खाली पतोहिन से झगड़ती बाटी, नाई कि झट्ट से भैंसिया का पगहवा खोल के हमें सौंपी देई। जब तक हमें अम्मा रहनी तब तक त नाई एन्हे तीनहुन का चलती रहली है। हमरे गइले के बाद लगत है त कमजोर पड़ गइली अकेले। हाँ, तुहा भतार काटियो, जवन लाए भुज के गइल बाटू, आया बहिन भैंसियो लई जाबू, लाए भुज के नाई गइल होतू त खुशी खुशी भैंसिया दई देइत, लेकिन तेतना लाए भुज के गइल बाटू, भैंसियो लई जाबू। हाँ, हमार बड़की जिज्जी, दू दू तीन तीन बेला हमनन के बगैर खाना पानी के सुताए हैं, उपवास कइ के सुतल बाटी बसंतिया के राजे में। ई अपने मइया क माई रहली हवे, जब से गइली ससुरे तनकी साँस लई मिलती बाय, तबो कानी कानी का करे उठाए के मुँह दौड़ी दौड़ी चली आवैले। हमार नैहर बा, जब हमार मन करी तब आइब, तोन्हन से पहिले ही हमार घर दुआर रहल है। जब हमार बिटिया आई तब देख देखी अन्हन का करेजा फाटी, कानी काहे हमरे बिटिया की अन्हे देख देखी एतना जरैनी। ए बसंतिया, एतना कहब चली जो यहाँ से, नहीं त मार देब कपार फाटी जाई, अब भैंसिया लइ ना जाए देब। अच्छा जो बच्चा बसंती, अब की जोतै, हम खुद ही न लइके आई भैंसिया तोरे केहन चहुपाई जाबे, पहले एन्हन से हमें निपट लेवै दे। नाय हमारी अम्मा, बगर हम भैंसी लेहले जाब नाय अब की। जा नाय पवत हो भतार काटियो, जब कहत बाटी जा त भैंसिया लइके आई त आइब। भैंसिया ली है, भैंसिया से कहे मुँह लइके भैंसिया चाही। का रे मोटकी भैंसिया, मोटकनवा भौजी, तै कौने भैंसी से कम बाटी? तोर त खुद ही न खोराक बा भैंसी के तना। झगड़ा करबू, को भतार काटी, आई के हमरे घरे दुआरे झगड़ा करबू? जाए दा हमार बड़की जिज्जी, माई धिया नंगिन है, नंगिन के मुँहे नाई लगई के। हाँ, बड़की जिज्जी, दखिनवा जिज्जी सहिए कहती बाटिनी। देखै लू त, एन्हन के कुछ कहनावा तनको लाजी सरमी नाई बा। लाज सरम माई धियवा घोर के पी गईली है इनी। बुढ़ंचिया का गहना गुरिया कुली उठा लई गईली। जतना रुपया पैसा रहल बैंक में कुली फुसुला फुसुला निकरवाई लेहल है। अबहिन भैंसियो लई जइहैं। हमार अमानत रहली है, हमार धन रहल, अपन गहना गुरिया बिटिया के न देई त के के देई? त जाती काहे न, वही बिटिया के रहो, बिटिया तोरा सेवा बर्दाश्त करी त का कर हमनेन के मुड़वा पे चिल्लाली रोज रोज। हिस्सा बखरा तोन्हे लिहे बाटा त काहे बिटिया के न जाई, बिटिया हमार हिस्सा बखरा ले ली बा। जाए त हमार बड़की जिज्जी, जब कहि देहनी एक दाई एन्हन नंगिन है, एन्हन के मुँहे मती लगा, चला जाए दिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए भूलिएगा और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।